बाबू, ललवा अम्मा छेड़े धरो तो दादा हमार इज्जत लूटे लिया थे। अरे आओ जल्दी से। हे काकी, आओ, आओ। हाँ, अरे चली थे मौजा मइहाँ भैया, बस 5 साल लग जाते प्रधानी के बाद फिर जीता है ना, बहुत मन परेशान ना रहो तू। हाँ। ए, रखो फोनवा तो। का? प्रधानी अबकी ना जितबो। ई का है? सुने में आवा है कि बाबूलालो खड़ा हुआ था। रे बाबूलाल का हमरे खिलाफ प्रधानी खड़ा होइहैं? मने उनके सार के सब्जी ना अटत रहा, हम ही दिया नहीं तो हमरे खिलाफ बगावत करिहैं। बगावत नहीं, लड़त है। लड़त है, जीत ना पइहैं। और कहूँ जीत जाए तब, ना जीती तो वटवा ना काटी। हाँ, वटवा तो काट सकत है भाई, लेकिन तो हम कहा कि प्रधनिया वो लड़ कैसे सकत हमरे खिलाफ? उन्हें जाओ, मिलो और समझाओ कि वो लड़े वड़े ना। हाँ। नहीं तो पैसा बर्बाद होई, चढ़ाओ कि ना लड़े। तब्बे तो उ सार 5 साल लग जात है मैं प्रधानी खेवत, हमरे आगे पीछे लाग रहा, राम में लागत रहा, राजनीति सिखत रहा। हाँ, सिखत रहा। बहुत हरामी निकरा सार, जौने थरियम खाइस वही थरियम छेद करी। एक नाते कहा रहन कि ज्यादा साथे ना लिहे रहो, वो चतुर है। अरे तो हम्मे का पता रहा कि उ सार हरमपन करी, हमरे साथे धोखा दी हम्मे। तब बताओ अब का हुई? अब का हुई, वैसे हम्मे मिले के परी। जाओ मिलो, और नहीं तो यहीं बुलाई लो अपने घरे। उनके घरे जाबो तो दिक्कत होई। तो उनके घरे का करे हम जाबे, शायद खेते बारी के दिन है। हाँ। अब खेतवे में मिलिहैं वहीं। तब ठीक है, जाओ मिलो। घरे जाब तो चार आदमी देखिहैं। हाँ, उहे तो बात। कहिहैं प्रधान न बैठावे आए। अब खेते में यहाँ जाई, चाहे छल से, चाहे कपट से, चाहे धन से। ठीक है? हाँ, कौनो मेर उन्हें मनवाए के बैठवाई दी। तू जाओ मिलो तो हम बताई पहले, तू उसे ना मनिए तब हम जाब। हाँ, ठीक है, ठीक। हाँ। आओ, तू खाना वाना बनाओ तो ली। हाँ, हाँ, ठीक है, अभी झाड़ू लगाओ, लगाई ली तब जाई बनाई है। चलो ठीक है, अब आए थे तब नाश्ता बाद में करी थे। हाँ, ठीक है, जाओ। वहाँ प्रधानी जीते खाए कि नाश्ता करे खाए। इतना व्यवस्था किहे के बादो बताओ, बचाए नाय मिलत है आलू, पूरा स्याही खोद डारिन वही किनारे। का करे आखिर, लाए खूड़ खड़ियाए दी, तब कुछ मामला ठिकाई। अब ठो थरिया फोर के लगाई दी, वही डंडी बजाए दी, टन्न टन्न बाजा करी, जब बयार चली, ओकरे बाद में स्याही वाही ना आई है तब। अब बताओ, इतना बढ़िया आलू जाम रहा, सारे खोद डारिन वही किनारे। लहसुन वादे लायक छगड़ी चराए लिहिन वाला। आइके बैठ जात ही, ओकरे बाद कुछ ध्याने ना रही, एक दूसरे के गौं नहीं बतवाए लागत ही वहाँ। बहुत मूड खराब। ये सार बौरान है, क्यों कह दिया होए कि लड़ जाओ, खदियारू प्रधान का तू हराई देबो, तब इनके परिजाम है। ए, ए बाबूललवा, ना सुना तब सार रुका रहा, वहीं आई थे। ए, ए, ए बनरा, हियाँ आओ सारे, हियाँ आओ। का हुआ प्रधान? तोहरे सार जब खाए के नाय अटत रहा, तब सब्जी प्रधान पहुँचावत रहे। हाँ तो? तो केकरे कहे पहिया तू हमरे खिलाफ प्रधानी लड़े जात हो? तोहरे खिलाफ ना, अपने मर्जी से लड़े जाए थे, ठीक है? हमें गाँव गढ़ी का विकास करे के। तब का हम सार गाँव गढ़ी के विनाश करी थे, तुमका का लागत है? तू यक्को विकास वाला काम गिनाए दियो, आपन महल हमरे यहाँ देखो, बगलिया बनवाए हैं, इनहू से ऊपर तोहार बना, टाइल घर मा लाग है, यक्को गरीबे के नल लगवाए दियो तो बताओ, नहीं फर्श बनवाए दियो तो बताओ। अरे सार, तो तोहार कमाई लाग है, हमार कमाई लाग है, हमार। तोहार कमाई नहीं, वहाँ जनता का पैसा लाग है, पूरा जनता का है, ठीक है? बदतमीजी ना करो बाबूलाल, अब वही तू बैठ जाओ, शौकिया है। ना बैठे तो तू का करबो? का? का करबो? मने सार, तू हमरे खिलाफ प्रधानी लड़के जीत जाबो, तू का लागत है कि हम जीत जाब? ओहो, उ तोहार हवा उड़ गए बाबू। हवा उड़ गई? हाँ, तो तनी भर चलो कहूँ ऐसे साबित करवाए दियो कि कितना कौने एंगल से सोचे हो कि हमार हवा उड़ गए? तोहार हवा? हाँ। तोहार जे अब दिन रात गाँड़ धोवाई करत है ना, उनहु तोहरे साथे ना खड़ा हुइहैं, देख लेहो। वही मइहाँ तुहू रहे भैया, तोहरे बतलन बात आवत है। खाए के नाय अटत रहा, दिन आपन याद कइ लियो तू। ऊ खाए के हमरे अटत रहा, तुसे पैसवा ऐसे लियत रहन कि तोहरे सथवा दिनक दिना ऐसा घूमत रहन। तू घूमत रहो, घूमत रहो, अभी नाय बतावत हो कि हम तोहरे सथवा रहि के राजनीति सीखत रहन, हमें प्रधानी लड़े के रहा। हाँ, तो चलो वही मान लियो कि तोहरे सथवा मान लियो, चूतिया साले, बहुत बतकही आवे लाग है, हाँ? एक बात बताई दी, इज्जत से अब नाव लियो। ऊ बाबूलाल नाय है, अब हमहू लड़ित है प्रधानी। हाँ, बाबूलाल, अब बाबूलाल नाय रहि गए, बाबूलाल तोप होइ गए, दाग देहे तुरंते खतम होइ जाबो। तोप होइन गन, हमें प्रधनिया जीते दे, देखो तोहरे ऊपर अगर ना केस करवाए देहन तो कहाँ जरूरत है धोखाधड़ी वाला। पहले तू प्रधनिया लड़के जीत तो पाओ, तब हमरे ऊपर केस बाद में करवायो। जुरता ऐसा लिस्टिया निकरवाई तोहार, तोरे समनवा ऐसे लाए के ना मीडिया खड़ियाई दे कि 5 सलिया काव किहिन, पूरे के निकाल के हिस्ट्रिया इनसे पूछो कई रुपया कहाँ खर्च किहिन। समय का इंतजार करो बाबूलाल, अबहीं ज्यादा उड़ो ना, पर ना जामे, पर ना जामे, ज्यादा पर जाम जाई ना तो कतर दिया, वहीं से गिरबो नीचे। देखा जाए वह, हार जाब तो हार जाब, हार जाब तो हार जाब। तो ना बैठबो तू? हाँ, ना बैठबो। चलो ठीक है, देख लेब तहार। आए है बड़के, देख ले हम हो, बताओ, टिटहरी के रोके बादर रुक जाए, आए है बड़की दीदी बनी। ना दादा, का उतार उतार दी, मार दे, धर दे, कुल परा है। ए भौजाई। का हुए भैया? नमस्ते। नमस्ते, का बात है? अरे प्रधानी लड़ी थे अबकी तो तुम भाई याद रख्यो। ये दादा, सभे प्रधानी लड़बो? अरे सभे लड़े चाहे न लड़े, हम लड़ी थे, सभे के लड़त है, खदेरू लड़त है कि तो हम लड़ी थे। ठीक है भैया, तो हमन कुछ लाभ हुआ भाई? अरे दादा, हमार लाभ होए चाहे ना होए, हम एका सोची थे हमरे गाँव गढ़ी वालन के लाभ होए, ठीक है? हाँ। ये बताओ, खदेरू इतना दिन तक प्रधान रहे, तोहार एक्को काम करवाए? नल गड़वावे कहू रहा, ओका खरती झगड़ा होई गवा रहा। अरे नाहीं भैया, कौनो काम नाहीं सुनत है, ऐसे सब प्रधानवे करत है। हाँ, तो हमें जीत जाए दियो, देखो हम ऐसे करब तो हमें जूता चप्पल निकाल मारो। जिताए तो दिया भैया, निकल तू हूँ ऐसे करबो। हम काव कहन कि अगर हम यह मेर करब, जौन मेर ये करत, तो जुरते आपन चप्पल निकाल के मारो भड़ाक से, भरी महफिल में। ठीक है, और का? हाँ, और उन्हें वोट अबकी बिल्कुल ना दे। ठीक है, ठीक है, ना देबे वोट। हाँ। बाकी जौन चीज के तोका कमी पड़ी, जीत जाए दो, हमें तोहार घर के जौन आगे प्लास्टर वस्तर है, अब पीछे कौन आए और ना कोई से बताओ, ठीक है? हम गाँव गढ़ी से कहो, मतलब अपने आदमी का लगवाए के आगे तोहारी प्लास्टर करवाए दे। हाँ। इंदिरा सौ आई हमार? आई, पिछोरवा के दिखाई दे, कुरिया उरिया रख लियो जहाँ नाला लाग है। ठीक है, वो सब बनवाए देबे। ठीक है, और का? हाँ, तो याद रखे भौजाई, हाँ? हाँ, हाँ, ठीक है, याद है। हाँ, ठीक है, जाइत। ठीक है, जाओ, और का? भागो बहिनी, काम धंधा कुल के परा है ना। पानी छोड़ दी, कुल मुरझरान चला जात है। हे प्रधानी, हे। का हुआ प्रधान जी? सुनो यार, हियाँ आओ। का हुआ? मामला लागत है गंभीर हुई जाई अबकी। भवा का? अरे यार, बाबू ललवा माने के तैयार है ना है सार। नाहीं मानत है? मनता ही ना है। का कहत है? कहते कि हम प्रधान बन के रहा। बन के रही हैं? हाँ। उनका मुँहा है बने लायक है? अरे, बहुत बात समझायन होगा कि ते सारे ना जीत पइबे। मान जा, बैठ जा, कुछ रुपया पैसा लइ ले, लेकिन नाहीं मानत है। तू टेंशन ना लियो, हम आपन दिमाग जहिया लगाइब ना, हाँ। वही दिन वो ठिकाने आ जइहैं। अब तोहरन हाथ में यह प्रधानी है, नाहीं तो प्रधानी जान लो गुलुप होइगा अबकी बार। अरे, ऐसे थोड़ी हो पाए, प्रधानी जीते का तो जीते का, कैसो कई के। एक बात बताई दी? हाँ, बताओ। वो मौजा में यह सार बहिन से चले लाग है, हमरे सबके खिलाफ भड़कावे लाग है जनता के यहाँ। हाँ। हाँ, तो एक काम करो, हाँ। अकेले हम कहाँ तक दौड़ब? नाहीं तो हमहू चलब। तू मेहरारू वर्ग के यहाँ संभाल ले और हम पुरुष वर्ग के यहाँ संभाल ली। हाँ, हाँ, ठीक है, कोनो दिक्कत नाहीं है। मेहरारू से तू मिलो, वोट मांगो, बहिनी बहिनी कहि के। और जनता से तो हम मिलबे करब, और जैसे तुम आगे रहबो, उन्हों के लेके हम चला जाब भाई। हाँ, ठीक है, कोनो दिक्कत नाहीं है। माहौल कम से कम देख लिया जाए कि अपने सबके लंग है कि ओकरे लंग है। हाँ, हाँ, ठीक है। तो अब देर ना करो, घर के जौन है काम धंधा केहू दूसरे के यहाँ सौंप दिया जाए, ना हो एक ठो नौकर रख दी। हाँ, रख देबो तब्बे तो निकल मिली, नहीं तो काम ही रहा था दुनिया भर घर ही। अपना चलो मौजा में यहाँ और मांगो सबसे वोट। ठीक है, ठीक। और घरे करे दी थे एक ठो नौकर, खाना पानी बनाए दी, झाड़ू पोछा लगाई, चौका बर्तन करी, मतलब तुमका घर के काम नाहीं करे। हाँ, ठीक है, तब जब हमें फुर्सत रही तब्बे हम बाहर निकल के बतुआए पाई। चलो ठीक है, हम लगाए देते हैं, बात करी थे। ठीक है, ठीक है, तब ठीक है, और का? तो एक काम करो, हाँ। तू मौजा में यहाँ चली जाओ, हाँ। एक दुइ जन के यहाँ वोट मांग आओ, तब तक हम घरे हन। चलो, अब बात कर ली नौकर से। हाँ, ठीक है, ठीक है। हाँ। तो यही लागे जाई? हाँ, जाओ, ही लागे जाओ। ठीक। साग खाए लायक होइ गए, पियजिया अड़ियो पर गए, लइके चली साग वाग बनाई। नमस्ते बहिनी। नमस्ते। कहूँ जात रही का? जात तो रहन गउँवे में, लेकिन तो तुमका देखेन तो खेतवे में रही, तो हम कहन लाओ मिल ली तनिक भर। कौनो काम रहा? काम तो ऐसे तो रहबे कीन। कौन काम? परधनिया लड़ी ही, जनते ही हो। हाँ, तो? तो वोटवा दिहु बहिनी ना। तोहें देख जरा नाय कहत है वोटवा, तो कौनो काम वाम नाय कराई है। कवन काम नाय करायन? अरे, पाने साल तो भय, अब की जिताई दू, अब की जौन कहबो तो तोहरे 5 साल हो गए, 5 साल में का करी? बहुत काम करा गए। हमें तो ना हमार घर बनवाई ना कुछ। तोहार आवास नाय पास भय, अब की जिताओ, अब की पास होई जाई। झूठ तोहरा सब बोल, वो जीत जात है, फिर ओकरे बाद बदल जात है। हे भगवान। जब तक ना जितबो, जब तक काँव काँव करे रहबो आई के। अइसन कौनो बात ना है बहिनी। अब तू बताओ, महिला तुहू हो, हमहू होई, अगर हम जीतब तो तोहार नाम ना ऊंचा रही? अरे ऊंचा रही, पर तोहरा कौनो कमवे नाहीं करावत है जीते के बाद में। अब की जिताओ, अब की जौन तोहरे लोग कहबो उ करावा जाई काम। बहुत काम करावा गवा, सब चीज पास करवाई दिया गा है, ठीक है? हाँ। और अब की जिताए दो, बस सब सारा चीज बन जाई, गाँव एकदम चमके लागी। बाबूलालो तो खड़ा है। वका का करे वोट वोट दियबो, जानत हू रड़ुआ है, ना ओकरे आगे है ना के पीछे है। हाँ, उन्हें तो ना लागत कि जीती हैं दहिजरी पुतऊ, कौन पता है। कौन पता? दिया भाई तब बहिनी। हाँ, दिहू हमें गोटवा बहिनिया। हाँ, ठीक। केहू कौन ना दिहू, बाबूलाल का ना दिहू, हरामी है, ठीक है, जानत हू। बेवड़ा है, कुल पैसा आई, खाए पी ली, खतम कर दी, कौन तोहरे लोग का काम करी हो? से हमार घरा बन जाई? अरे, आपकी बन जाई, टेंशन ना लिहू तू। हाँ, तब जवन कहबू घर बन जाई, नल के कह रहे हो कि नलो उ हो जाई, हाँ, ठीक है? ना है, पानी वानी पे बड़ा दिक्कत हो, तो दूसरे के नल से भर के लाओ, तब बोला थी। अरे, तो अबकी वोट दियो, अबकी तोहार काम सारा हो जाई, ठीक है? वादा करित है। हाँ, ठीक है। ठीक है बहिनी, तब जाइत हबी, हाँ, जाए खाओ, सबसे मिल ली, ठीक है? हाँ, हाँ। दुनिया भर का ईंटवे है। भौजाई, नमस्कार। अरे प्रधान जी, कब्बो ना आए तू दिखाई दिया आज कैसे? अरे हम कहा चला जाई, हाल चाल ले आई। बड़ा हाल चाल लियत हो। ई का भौजाई, मने कौनो गलती कइ दिहन का? ना, कौनो गलती ना, कब्बो ना, 5 साल होइ गए, नाई दिखाई दिहो। तो? तब आज तू चला आयो तो देख रहे हैं तू का। हाँ। तो यही तू रहो जाए, हमहू ले आए, कपूर और थरिया ले आए। तहार आरती ऐसे उतार ले। अरे दादा, मने कपूर और थरिया से हमार आरती उतरबो, भगवान के आरती उतारो, हम भगवान थोड़ी होई दादा कि दर्शन है नाई दियत रहन। अरे अब इतना दिन के बाद आए तो वही कही थे कि कहाँ से उतरी आए भगवान दादा। हाथ जोड़ी थे भौजाई, मजा ना लियो अब। मौका नाई मिलत रहा, कहूँ अलाग पर जाई, कहूँ ब्लॉक पर जाई, कहूँ जिला प काम रहत रहा। प्रधान के लेके एक्के काम थोड़ी रहत है कि सबके खिया जाए के घर दुआरी करी। अच्छा प्रधान जी, तहार कौनो काम होई तब्बे तू आए हो, वैसे ना आए। अरे अब भौजाई बैठो, बैठो, बताई, बैठो। ठीक है, बताओ। हम कहा ना, हाँ। हमार काम कौनो खास नाई है, लेकिन इहे प्रधनिया के इलेक्शन वाला चान है। तो जैसे तबके हमें प्रधान जी बनायु रहा, अबकी फिर वोट दे के हमें प्रधान जी बनाओ। तबके बनाए गलती की ना, अबकी नाई प्रधान बनइबे तुहका हम। मने ई का है, हमरे में कौनो चीज की कमी है? बहुत कमी है। का है बताओ? तो हमार कौन काम किहो? हो देखो, बताओ। मने तोहरे मुहारे पे हम नल नाई रहा, वहाँ ते देखो नल गड़वाए दिन सरकारी, गड़वाएन ना। कॉलोनी भराएन दिहो, नाई दिहो। ओहो, कॉलोनी जरूरी है कि पानी जरूरी है? पानी जरूरी है। आदमी पिए गइर मर जाए, ओकरे बाद में रहे खरती वतन चाही, वो अरे हो तो जाई। सुनो, हर बाजी देत रहन वोट भैया, अब की वोट ना देबे। साफ इनकार। हाँ, मने ई काहे, ई काहे, कवन कमी तो है हमार? कौनो काम किहे नाई हो, ठीक है, ऐसे वोट हम नाई देबे। चलो ठीक है, हम नाई काम किहे हन, तो हम्मे ना दियो तो प्रधानिन का तो देबो। अब की हम नाई लड़ी थे, हम अपने मेहररुआ के लड़ाई थे। ठीक है, और का? हाँ। तुहे तो नाई देबे, निकल जब उनका बात है तो उन्हें दे देबे वोट। वो यही मिलिहे तुमसे भाई, तोरे दोनों जनी आपन समझ बूझ लिहो। ठीक है, और का? हाँ, हाँ। जवन हमसे गिला शिकायत है, हाँ। सब हमरे मेहरारू से बताई दियो। ठीक है, बताई। हाँ। हाँ। और कौनो चीज की दिक्कत हुई तो बतायो। ठीक है भैया, कौनो काम ना है, जब लागी तो हम बताए, ठीक है? ठीक है, ठीक भौजाई, हाँ। लेकिन कृपया दृष्टि बनाए रहो। ठीक है, और का? जाइत है? ठीक है, नमस्कार। नमस्कार। काकी नमस्ते। नमस्ते भैया। कहाँ जात रहे? जात रहे खेते के घास काटे। अच्छा, अच्छा, तो कुछ जान पायो है? का जान पाए ना? अब की हमहू प्रधानी लड़ी थे, तनी ख्याल करो। भैया, लड़का हमार कहत रहा कि हम प्रधानी खड़ी हुई जाई। तो है? हाँ। अच्छा, तब अच्छा। तोही ना अगवा कूदा हो, तो कौन मेरवा खड़ी हुई? देखो काकी, प्रधानी राजनीतिक चीज होए। और यमहन तुका जानकारी कुछ है ना। हाँ, तो ठीक है। तुम्हें जानकारी है? हम काहे खदेरू के सथवा इतना दिना घूमे ना, हाँ, यह देखे खरती कि का का होत है भाई यमहन। ठीक है, और वही यक्को काम कोई करवाइन ना है। कुछ करवाइन तोहार तब तू कौनो काम? करवाइबा? हम बिल्कुल करवाइब काकी। कौन लाभ है महा? कौन लाभ है? तोहरे पास जौने चीज के कमी रही, जवन अब तोहरे द्वारा पे देखो लेवा हो जात है, बरखा आवत है, हम खड़ंजा लगवाई देत द्वारा तक। आवास भराए रहन तो तबे तक अइबे नहीं कीन है। देखो काकी, तो हम प्रधान नाहीं रहे। जब हम जीत जाब, हम प्रधान होइ जाब, तो का रहा आवास के काम। हाँ। ठीक है, तो गाँव पे यहाँ जौन कुरिया रखे ही, वैसे दुइ चार दिन बनाए खाए लियो, जैसे जाँच वाले अइहैं, हम तोहार आवास पास करवाए देब। अभी घर देखाए तो आवास ना मिली, काहे कि बना है। जीत जाबो तो तुहू ना देखाई देबो। काकी, ना देखाई देब, हमार पकड़ कान अरे उठा ले। काकी, गोड़ धरी थे तोहार। खुश रहा बहिनी, आओ कहा। ठीक है काकी, अपने बताओ हाल चाल। ठीक है हमरो। तो जानत हो हम प्रधानी खड़ी है। हाँ, जानी तो है। काकी, वोटवा दिहू ना। के खड़ा है, केका दे, केका दे, केका ना दे। लोग तो रहबे किहन 5 साल, लेकिन फिर से अब की बार जने कौनो काम करत ना है, जीत जात है, बस बगलिया जात है। काकी, बताओ हमें। तू चुप रहा बाबूलाल, बोले ना। तोहरे बोलत मा हम बोलेन? हाँ, तो तू ना ना बोलेन ना, तो हम बोली तो तू चुप रहा। जब हम बोली तो तू चुप रहा, तू बोलबो तो हम ना बोलब। हाँ, बोलो। तब सवाल कैलो काकी प्रधान से कि 5 सलिया में यहाँ कवन काम किहिनी, तब दिखाई दिए, पूछ लियो। कवन काम किहिनी? कवन काम नाय करन, चलो ठीक है, नाय करन, लेकिन अब की दियो फिर, अब की हम जिम्मेदारी ली था, अब की जौन कहबो जौन हम करब। 5 साल में कुछ नाय भवा है, अब की सबका नाशे कइ देहे पूरा मौजवा। अब ज्यादा बोलो ना तू बाबूलाल, तू देखे था बहुत उन्नत कइ दिए, तो का कइ दिए बा? हम जवन कइ दिए, जौन तोहरे सोचबो ना। अरे चलो, हमरे सब बगलिया जात है, हमें तो कुछ समझ में नहीं मोटापा तोहरे झरत है। हाँ, तोहरे हियाँ रह के हम खाली यही सीखेन है कि भाई कवन मेर करे के चाही। ई बताओ काकी, हाँ। तोहरा आवसवा पास करावे रहा, तब इनके सबके पैसा नहीं रहा, अपने घर मा जाके देखी हो, इनके घरे तो गबे नहीं की हो वहीं तक। आय, काहे कि जात होबो तो हुए जहाँ मचान बनाए हो, वहीं रहत होबो। मिलकर चली अइबो। घरे अपने टाइल लगवाया। हाँ। तो तोहरे घरे टाइल लगवाई दी। एसी लाग है। एसी लाग। ठीक है, ओकरे बाद में यहाँ टोटी नल सब दुनियादारी ओमान भवा है, किचन बाकायदा बना, फ्रिज ऐसा तो रखा। करते हैं भैया, कुल प्रधान। अब हमार काम खतम होइ गया, घर वर बनवा लिया ना, सब चीज खतम होइ गया, अब खाली जनता के काम करे के है। अबहीं तक जिताई देबू तो जनता के काम होई। जनता के अबहीं तक लूट के आपन घर बनवाइन ही, अबहीं पूर नाई है। भैया। जान नाई पाऊ काकी, अबहीं छता पर पिल्हर लगावत है, पिल्हर, अबहीं डबल मंजिलवा चढ़ी भाई 5 सलिया। काकी बौरहा है, ठीक है, बस हाँ। इनके बात न जाओ। हमरे बात न जाओ, इनके बात जाओ, मर मिट जाओ सब। तब कैसे विश्वास करी बहिनी? विश्वास ही करो काकी, हाँ। कि आपकी जिम्मेदारी हम उठाई था, अब कि प्रधान जी के अपने ना दिया। ये बताओ कितना काबिल ये ही घर मा महकी बहरे ना निकरती है, जिम्मेदारी उठाई है, बताओ। अब वोट मांगे भवा तो बहरे निकरी, प्रधान तो उन्हीं रही है। तब। उन्हीं रही है भाई। हाँ, तब कि हम काम करवाई। कुछ ना करवाई है काकी। हाँ, एक काम ना करवाई है, एका जान लियो कि अगर फिर से केहू गलती। तुमका वो भड़कावत है बस, और कुछ नहीं करत। भड़काइत ना है काकी, तोहार मन जेका वोट दिहो अपने मर्जी से, ठीक है? हम ही नहीं कहे तू हमें दिहो, लेकिन हम यह कही था कि नहीं ना। और का? हाँ काकी, देखो, तू एक महिला हुओ, हमहू एक महिला हुई। हाँ, हाँ। एक पाई, ई महिला वाला कहाँ सोच पहले चला गवा रहा? कहाँ गवा रहा काकी, बताओ? पहले कहाँ सोच चला गवा रहा बहिनी? अरे सुनो काकी, महिला का एक महिला दर्द समझत ही, कुछ नहीं समझत ही, आपन घर बनावत ही। जौन भी काम होई, ओका हम करवाई, ठीक है? ठीक है, वो तो देखा जाई, जब वोट अब पड़ी तब देखा जाई। ठीक है काकी, इनसे बतुआ, अब हम जाए थे, लेकिन वोटवा दिवाए। ठीक है, तो उनका देबे जाओ। देखियो काकी, कितनी बड़ी दोगली ही। अब वो जाने कि ना देब वोटवा। हाँ, तो ख्याल रखियो काकी, हाँ? हाँ, जाए। जाओ अपने खेतों, कौनो वस काम लागी तो बताओ, हम पहले करवाए दिया। हे प्रधान जी, तू घरा दुआरवा छोड़ के कहाँ जात हव? घरा दुआरवा छोड़ के कहाँ जाइत है? हाँ। मने मौजा में यहाँ चला हन वोट मांगे कि मने घरा दुआरवा रखाई? तो हम जाइत तब औते हो? केहू है कि नाई घरा? बाय बौड़ैया, तोका नाई पता है, कहे ना कि कोनो ठीक ठाक आदमी देख के नौकर रख के दिए थे। अच्छा, रख दिया? रख दिया ना, अब वही घरे रही हैं आराम से। चलो ठीक है, अब दोनों जने मिलकर वोट मांगा जाई। अब वोट ना मांगबो तो कहाँ से ना? सुनो, सुनो। हाँ। वह काकी खिया गए रहे। तो? वही बाबूलालो रहा। उ तो सार पक्का हरामी है, मने जहाँ जहाँ हमार वोटर है वहीं जाए के वोट मांगत है। अरे दिमाग खराब कर दिस, का तो काव करवाए हो तो काव करवाए, अब काके के चढ़ाई दिस, सब समझाए बुझाए तो आए ना है, लेकिन हम चली आए रहे, उ रहा पता नहीं का का समझाए हुई। तो मने काकी कहीं दिए गई है? अब हमरे मुँह तो कहीं है कि दिए बे। हाँ। हाँ। और सही में एको काम नहीं भवा, तब का बताई हम, कौने मुँहे जाई जनता से मांगे वोट? आखिर ये बताई दो हमें, कौनो काम करवाए के सोचत रहेन तब तहार घटे रहत रहा रोज, कहूँ नौलखा हार चाही, कहूँ काने महकी चाही, कहूँ झुमका चाही, कहूँ दुई तल्ला बनवाए लियो, कहाँ होई पावा? सही कुल ना करे होई तो आज थोड़ी सब ऐसे कह दिया। ना कह दिए थे, और कही थे कि पूरा वोट जौन है अपने सबके लंग रहत, लेकिन गलती चलो, भवा ना? अरे कहूँ गलती वलती नाई भवा। काम नाई करा का है, लेकिन अब विश्वास तो जितावे के आदमी के यहाँ। मेहनत करा जाए भरपूर और जीते के कोशिश करा जाए, ठीक है? जीते के कोशिश करबो कि मने जीता हन प्रधनिया? हाँ ठीक है, बाबू ललवा के तो डर लागत है। कुछ पैसा बैंक बैलेंस किहा, तुमका का पता है, वह पैसा बांट दिया जाए। आजकल जानत हो आदमी पैसा पर बिकत है, पैसा पर यहाँ। हाँ, हाँ, ठीक है, तब मने है कि कुल खर्चा कइ डारे हो। वो तू तो हमें कुछ बताते हो नहीं। हाँ, तो तुमसे छुपाए के उतना रुपया हम रखे हन। अच्छा। ठीक है? हाँ, हाँ। हाँ, वह खाली फेंक दिया, पैसा फेंको, तमाशा देखो। अबहीं नाई, जब नजदीकाई जाई एकदम से ना, तब पैसा दिहो। तू धोती में, यहाँ तू धोती में बांध के बांट दियो, बस जीता न प्रधानी। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, जाओ। अब अच्छा। कहाँ जात रही? चिरकावन टिहवा जा रही हो का? जाई, चली जाई अब। जाओ देख ले, अब जब घरे मनई होइ गए तब का करे खाए? कौनो दिक्कत ना, दिन भर वोट मांगो। हाँ, ठीक है, ठीक। भाभी नमस्ते। नमस्ते। इधर ही आओ, इधर ही आओ। का है भैया? कहत रहन कि बाबूलाल लड़ गए अपने गांव में, यहाँ जानत ही प्रधानी? हाँ, जानित है। तो ऊ सार जान लो कि झूठा कूदा है, प्रधानी जीते काबिल नाई है, लेकिन अब का बताई, खाली हमार वोट काटे खरती खड़ा है। तो अबकी वोट जान लो हमही के यहाँ दिहो, प्रधान फिर बनायो हम्मे। भैया, तुहीं दे बेटा, तोहरे मलकिन आए रही, कही गई। अच्छा, अच्छा, तब ठीक है। हाँ। भौजाई आए? ठीक है। अब बाबूलाल मान लो अगर जीत गए, हाँ। तो वह का करिहैं? कुछ ना करिहैं। का करिहैं? कुछ ना करिहैं, उम्मीदो ना है कि मैं जीती हैं। दिया वोटवा जल्दी जाई, कौन फायदा, से अच्छा तोहरे सबका दे दिया। हाँ, तो हमरे सबका दियो। अब ई भौजाई समझ लियो, हाँ। हमरे लोग 5 साल में यहाँ जौन बनाए रहे, जौन बनाए लिहन। अब गाँव का विकास करबो? हाँ, गाँव के विकास करे के है, बाकी ना कि जीत जाई तब बदल जाई। नहीं, बदलब काहे भाई? बदले के रहा जौन बदलन 5 साल 5 साल में अपन बनायो। हाँ, तो अपन बनाए चुनाए लिहन, तब जौन बचा, अब इधर जौन बची, जौन हम जीतब प्रधानी, वो सब गाँव के विकास करब। ठीक है। अब मान लो तू गलती से बाबूलालो के यहाँ वोट दे दियो, अगर वो जीते गए गलती से, तो पहले वह का करिहैं, आपन बनाए में बझिहैं। हाँ भैया। 5 साल फिर बेकार होइ जाई, अब हम जीत गए तो उन्नति करब भाई। का पता है जीते के बाद में बदल जाओ तो हम। नाय भौजाई, भरोसा ना है तुका, बदलब ना है, बल्कि हमरे आइन नाय रहा। आए रही। तो हमरे ऊपर ना भरोसा करो तो उनके ऊपर तो करो। उन्हीं के ऊपर तो कई कई कहन है दे दिया। हाँ तो ठीक है, अबकी उन्हीं लड़ौतो हन। हाँ। हाँ, अबकी हम नाय लड़ब। हाँ। खाली वोटवा मांगित है बस, पूरा जिम्मेदारी जान ले उन्हें सौंप दिहन है। तो आओ था वोट। हाँ, खाली वोट मांगे आइत है हम, बाकी लड़िहैं नहीं। ठीक है भैया। अभी जान ले कि महिला महिला सपोर्ट ना करी तब के का करी? हाँ तब। हाँ, तो जाइत है भौजाई। हाँ, जाओ। नमस्कार। नमस्ते। बाबूलाल। का हो? आए हैं तोरे घरे, काहे गुस्सान हो? तो हमरे घरे का ले आए हो आखिर? ना आए सके? अरे आए सकत हो, लेकिन बताओ का बात? यह कहत रहन कि तुम लड़ो ना, बैठ जाओ। ये का है? अरे का फायदा है जब ना जीते का ना उते का, तब का झूठ है? डायरेक्ट ही बताई दो कि दहशत है तोहरन के यहाँ कि हार जाबो, ठीक है? अरे भगवान हो, जेकरे खाए के ना हुआ ओकरे दहशत रहे, हमरे कवन दहशत है? हम 5 साल जीत के जीत चुकी है, ठीक है? हाँ तो बनायो जौन बनायो ओकरा 5 साल आपन। हाँ, बताओ तो दहशत है, और तो उन्हें तुमसे। हाँ तो हमसे दहशत ना रहा तो आखिर भाई हमरे लगे काहे होते हो? ई हमारे आयन है। हाँ। कि ना लड़ो, पैसा फूकबो, का मतलब निकली? जौन धरे उठाओ, खतम होइ जाए, कौन मतलब बा? खतम होइ जाए तोहरे हम आगे आए तब कहो, होइ जाए। अरे, दोबारा आइबो भैया तो देबो नहीं करब। जब तो जरूरी ना है कि तोहरे यहाँ बाबूलाल आई हैं। एक बात बता दी, कहावत है कि अपने मूड़ काटत ही, तो तू अपने रह तब लड़त हो। अरे तो अब तुही कहे कुल चाहे देश दुनिया के धना। ना, हमें धन ना चाहिए। तो? ठीक है, हमारे धन है। अब धन रहा ना, अब है। दिमाग ना खराब करो, एक बात कही था कि ना लड़ो बस। लड़बे का करबो? हेलो, पैसा वैसा ले लियो और पैसा हमें ना देखाओ प्रधानी, ठीक है? 50,000 रुपया है। 50,000 ले जाओ, तू रखे रहो, बाबूलाल के पैसा कमी ना आए है। हेलो, कोनो काम आ जाए, आपन काम करो, घर गृहस्थी देखाओ। ले जाओ, अबे तोरे यहाँ पीछे देखे ना, हम नलके नहानी वहानी ना बना के तो बनवाए ले। हमरे बना सब अंदर में। वो हम देखे हैं खूब, आगे से पीछे देखे न, हमें कहानी ना बताओ, पैसा आवत करवाओ। तो वापस ना करे के चाही। हाँ, तो लगे रहे के चाही, तो नाजायज उड़ावे के नहीं चाही। तो नाजायज नहीं देते, तोहरे कमी है पैसा वैसे तो ले लियो, फिर बैठ जाओ। तोरे यहाँ भीख मांगे क्या? ठीक है। अरे ना कहवाओ बाबूलाल। नहीं, तोरे यहाँ गए? आज 5 साल से हमरे ही खिया खात रहे। एहसान नाहीं करत रहे, दिन भर उनके काम करवावत रहे, हर बार रजिस्ट्री लिखवावत रहे, पढ़वावत रहे। पैसा नहीं लेत रहे हो? वह का पैसा देत रहे? हाँ। कवन पैसा दे? जौन पैसा देत रहे वह, और का तोरे यहाँ और का मिला? पैसा लियो, खाना खायो, खाना, बहुत चीज होइगा, लेकिन खाना वाना के नाव ना लियो। ना चाही, ठीक है, तो कहित ना है, बाकी लियो पैसा ले लियो और बैठ जाओ। हम ना बैठब। ना बैठो? ना बैठबे। तब ठीक है, अपन धन दौलत उड़ाओ, ठीक है? हाँ, उड़ाई, जाओ। जाइत है हम। हाँ, जाओ। एक दिन ना एक दिन पछताबो, ऐसा पछताबो बाबूलाल कि तोरे सोचे खतम ना होए। हाँ, ठीक है, जा। हम ही तू कैसे सोचाई। हाँ, जाओ, जाओ। ठीक है? जाओ। हाँ। बताइ देउ कि डर से और दहशत से आए ना, यका बता। चलो जाओ। आए हैं बाबूलाल के हुआँ धमकी दिए कि हारे के डर है भाई तोरे अंदर, तब आए हो बाबूलाल के लगा और मुहान रही हो। ए छोटका। का भई दीदी? चली बजारी कहाँ टहरे? हाँ, तैयार हन बजरिया ही जाए खातिर, चला घूम आई बजरिया। और कौनो बात जान पाए हैं? कवन बात? दुइ दुइ जने प्रधानी लड़त हैं। हाँ, वो तो जाने थे, बाबूलालो हैं, खदेरू भैया हैं। बाबूलाल वैसे उधियान है, जीत तो ना पइहैं। अरे, अब भगवान जाने जीतिहैं कि ना जीतिहैं, कौन पता है। खदेरू 5 साल प्रधानी लड़े, उनके लगे रुपया ज्यादा है और पैसवा बांट दिया है। का रुपया ज्यादा है? 500 बनाए बनाए लिहिन ही। पैसवा बांट दिया तो उन्हीं जीते हैं। पैसवा जब बांट दिहे तो जनता उन्हीं को वोट दिहे ना। अब बहुत जने तो पैसा ले लेते, वोटवा थोड़ी नहीं दिए थे। पैसा के लालच दिहे, वो जने ले ली हैं। हाँ। हाँ। तोहरो बतिया सही है। तो, पर हम खदेरू कहे ना वोटवा दिए उनके दुल्हनी का, तोहरा क्या कह देबो? हमहूँ सब उन्हीं के देबे। हमहूँ उन्हीं के देबे। खदेरून का हमहूँ अब बाबूलाल का का दे, कौनो पता ना है। वह जीती होती है, हैया ना, तब उन्हें का जाए झूठे दे वोट। ध्यान है ना जीती हैं। हाँ, तब चलो तो बजरिया। चल। थकी गए, का बताई, दिमाग खराब है। भाई, गोड़ हाथ पिराए लाग। अरे भाई, अब वोट मांगत हिउ, दौड़त धूपत हिउ पैदरे, तब मने गोड़ हाथ न पिराए लागी? बाबूलाल केतनो समझाए थे, लेकिन मानत नाई बाटे। तू समझायो? बहुत समझाए हम। नाई मानत साहब? नाई मानत है। तो हमें लागत है कि जब घी जौन है सीधी उंगली से ना निकरे, तो उंगली टेढ़ करे के पड़त है। लागत तो है कुछ ऐसे दिमाग लगावे के पड़ी। अब वही दिमाग लगाओ, जौन तू कहत रही कि तू परेशान ना हो, हम आपन दिमाग लगाई तब काम करी। अब लागत तो है, बहुत कोशिश करन, पैसा देत रहन लेकिन लिखिस नाई। हाँ। हाँ। तो एक काम करो। हाँ। उन्हें हम बुलाई थे कोनो बहाना से। अपने घरे? हाँ। आई वाई ना हो। अरे, अइहैं कैसे न ससुरो? हाँ, कौनो ना कौनो बहाना से बुलाई थे। ओकरे बाद में यहाँ बस जौन बताए ना है दिमाग, और जौन तू हम्मे बताए रहा, उहे अपनाई लियो बस। हाँ, ठीक है, अपने घर बुलेबो तब्बे ठीक है। हाँ, बस मामला फिट है। हाँ, फिट है। मोबाइलिया लाओ आपन वाला तो। मोबाइलिया? हाँ। फोनवा करी ही लागे काम होइ जाए। लियो। हेलो, हाँ, अरे बाबूलाल, रात गई, बात गई, जब तू जिद किहा हो कि हम प्रधानी लड़बे करब। अरे हाँ, नाहीं, कौनो इतराज ना है हो। अरे मराए तू नाहीं माने तो कवन फायदा है? अच्छा, अरे चलो ठीक है, जैसे कहा मतलब हम प्रधानी जीता रहे तब तो हमरे तरफ से रहो, तो वैसे मान लो खुदा ना खास्ता तू ही प्रधानी जीत जाओ तो हमें अपने शरण में लगाए रहो बाबू, आए। अरे आओ घर, थोड़े मुलाकात हुई जाए। भाई तुम मालकिन के बात ही जा तो कौनो बात नहीं, आओ, आओ, आए। अच्छा ठीक भैया, ठीक, अब्बे आवत है। ठीक है, ठीक है, ये कारण प्यार से बतुआबो तो चला आवे, कौन पता। जाओ, जाओ, गोड़ हाथ धोइ लियो, खाना बनाए हैं नौकर। अच्छा, अच्छा। और खाई लियो। ठीक है, ठीक। हाँ, प्रधान, ओ प्रधान। अरे भैया, अंदर में चला आओ। अंदरवा ये का करत? अरे आओ। अरे प्रधान जी, कहाँ गए हो? या बाबू ललवा अम्मा छेड़े धरो तो दादा हमार इज्जत लूटे लिया थे। अरे आओ जल्दी से। हे काकी, आओ, आओ। हे प्रधान, रुको। घर में। हमार इज्जत लूट ली सही। पहले छिनरा देखा, देखा, देखी काकी। हे प्रधान। दादा। अरे तोरे सब ना जानती भौजाई, हमारे प्रधान हमें फोन करके बुलाई ना, ओकरे बाद में हम आन गोहराइन प्रधान कहे तो प्रधान इन कहेन कि आओ घर में चलाओ। गएन है, ये जुरते हमें पकड़े लागी, हम भागे लागे ना, बस जुरते चिल्लाए लागे। देख लियो भौजाई और काकी, तोरे सबके हम पहले पता है ना कि हमरे घरे जात है सारी हरामी है। और देख लो सार गलत करत। हाँ, तू प्रधानी लड़त हो? हाँ? तू वही चक्कर में है तो ये सब बजावत। हाँ, मारो, मारो, ये सार सुनो, हे सुनो, हम पकड़ी थे, तू पहले फोन लगाओ। हाँ? फोन लगाओ साहब के लगे। पकड़ो। देखो, हाँ, तोहरे सब खाली राजनीति करत हो प्रधान। लियो, लियो मोबाइल पकड़ो। ये प्रधानी लड़े लायक है, बताओ भाई, जब जीता रहा है तब यहाँ करे खातिर लड़त है। अरे ना जानत हो काकी, को खाली वही प्रधानिया हम लड़े लागे ना, वही चक्कर में बजावत है। तब तू का करे का है? ज्यादा बोलबो, रुक जाओ। लगाओ फोनवा तू। राजनीति ना करो प्रधान, बताए दी थी। वही सार आँख दिखावत हो, मौत नचाए के भाई आँख दिखावत हो। हाँ, तोहरे दोनों परानी खाली बजावत हो, हमें बस की। ये बताओ भौजाई, तोहरे सब देखियो ना। देखे ना भैया, देखाया जुलफिया, जुलफिया, वो ऐसे दिखाते हैं। भौजाई, तोरन का गलतफहमी हो गवा, ठीक है, खाली एकरे बात फोन लगवाइबो कि बात करबो? भैया, हमरे गवाही दिया जाए। बस, बस, ठीक है। हेलो, हाँ साहब, प्रधान जी बोलित है, घिसियावन डिहवा। अरे, एक ठो नवा प्रत्याशी लड़ा रहा हमरे खिलाफ प्रधानी, तो उ सार आए के हमरे घर में बदतमीजी करत रहा। हाँ, हाँ, अरे छेड़खानी की इसी प्रधान के साथ। हाँ, अरे पकड़े हन का प्रधान जी, गाँव के चार छह आदमी इकट्ठा हैं, बस तुरंते आवे का लात ले जाओ तो। हाँ, हाँ, ठीक है, ठीक। आओ फिर काकी, ये भागे कोशिश करत है। तुम गलत करत हो प्रधान। बैठो, बैठाओ इन्हें, बैठाओ इन्हें। बैठाओ ना। बैठो, अरे बैठो, तू ही बैठो, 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 बैठो तू। कहाँ भाग के जाबो? मारो इन्हें, मारो, खूब मारो, मारो। बदतमीजी करबो? अब रहाई ना मारो, अब साहेब अइहैं तब कुछ होई। कहेन यहाँ सार हमरे खिलाफ प्रधानी न लड़ो, अब जा हुआँ जेल में चक्की पीसो, प्रधानी लड़ो। ठीक है, तो तोहार राजनीति जहिया छूट गए वही दिन देखा दोस्त, जवन वही वही तो बोला था, वही कम मारे ना, तो बहुत मारा, रुक जाओ साहेब आए तब हुआँ तुका चार छह डंडा कसवाई। हाँ, तो दिक्कत ना है, मार खाए ले, लेकिन जौन झूठा लक्षण लगाए हुए, तब वो सही होई करे। लक्षण अब तो वो सही होई करे। देखो, देख ले काकी, तू देख का ले। करे, घरे का करे का आयो है? काकी नंबर दिखाई दी, अब भाई फोन करके प्रधानवा हमें आराम साला बुलाई था। बात करे, का करे, घर हाँ, तो ये कहीं प्रधान घर में है। झूठ बोला। वाह, वाह, साहेब आवत हैं, रुक जाओ सार, अब्बे साहेब फैसला करिहैं, तुम बैठा रहो बस।